अरे सोने की थरिया में जवना परुवस्यो, सोने की थरिया में जवना परुवस्यो, अरे जवना न जियावे रहठवा के कौची, आ ससुरे में सास मारे नैहरे में भौजी, ससुरे में सास मारे नैहरे में भौजी। अरे कलुआ, तोका ससुइये मारत ही का रे? बड़की अम्मा, अबहीं हमार बियाहवै नाई भय बाय। तब के मारत है तोका? बड़की अम्मा, हमरे अम्मा गावत रही तब हम उहे सुने रहन। अम्मा मारी जात रही हुइहैं तब उहे गावत रही। पेहटा भरे खायव नाई, तोहरे बहुत बतकही आवत है। और ई बताओ ते कब हमरे पिछवा आइ बैठ के गावे लागे, हम जानी नाई पाएन। बड़की अम्मा, बहुत घाम रहा, त तू यहीं खड़ी रही, तोहरे पिछवा पर छहिया छाह रहा, त हम आइ पिछवा बैठ गए। ई बताओ कलुआ, यक्को और गाना जानत है यह मेर? हाँ बड़की अम्मा, बहुत जानित है। जब मेहरुए गावत ही ना तो एक बीचों में जाके हम बैठ जाइत है, इहे कुल हम सीखित है। तब एक्को और सुनाओ अगर याद हुए तो। अरे झाझर गेरुआ गंगा जल पानी, झाझर गेरुआ गंगा जल पानी। अरे गेरुआ न घूटे, आ धरनिया बान छुल्ला, पिया परदेस में बेचल रसगुल्ला, पिया परदेसवा में बेचे रसगुल्ला। इहे, इहे, इहे दहिजरू क पूत इनके आवत है, मेहरारू के बीच में जाए जाए बैठ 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 के गाना गइहैं। और पढ़े लिखे के नाई है रे, खनो बनावे के सीख ले, खनो बनावे खाए के सीख ले, तने मेहररुआ आई तो काम ही देई। अरे ललका काकी, पहिले मेहररुआ हमार आवे तो, तब 10 रुपया मांगी थे तोहरे लोग से, तब 20 मांगबे। देखियो बड़की जीजी, देखियो, अरे ई करियवा दहिजरा का पूते का कहा है। अरे ललका, कल्हिया तो बड़ा रुआवत गावत रही, नैहरे जात रही, आज का बात बा, बहुत खुश नजर आवत हो। अरे बड़की जिज्जी, नाई जानियो। कल्हिया तो हमार जिज्जी, हमार जीव बड़ा परेशान रहा, बहुत परेशान रहा। ताल पोखरा हम लई लीत बड़की जिज्जी, जो नैहरे जाए के नाई पाइत। लेकिन तू समझायु, हम मान गएन ये हमार बड़की जिज्जी, तू न समझाए होतियु तो कहूँ हम भी ताल पोखरा लई लिहे होइत। तू समझाई दिहु तो हमार नीक निकरि गए हमार बड़की जिज्जी। अरे ऐसन का होई गा ललका, कौनो खुशखबरी है का? अरे हमार बड़की जिज्जी, खुशखबरी है जान लियो। ऐसन का होई गा ललका बहिनी, तो बताओ तो। हाँ, हाँ, बताओ ललका काकी, बताओ, कौन ऐसन खुशखबरी होई गा, बताओ। अरे बड़की जिज्जी, कल्हिया तक बूढ़ा जी का मूड़े बैठाए रही ना, वन्ने कहत ही आज तुहें हम घर ही में नाई रहे दियबे। अरे मोरी मैया, ई का होई गा दादा, आखिर काहे का? अरे बड़की जिज्जी, अब तुहसे का बताई, आज बूढ़ा तमाकू खात अपने हाथे पकड़ी, उहै छोटकी पतोहिया, उहै छोटकी पतोहिया के सब आँखी बैठाए रहा, अब आज तमाकू खात पकड़ लिही बूढ़ा, आ यही करते हुए लाग। अरे आग लागे जाए मोरी मैया। अरे ललका काकी, कैसे, कैसे, तनी बताओ डिटेल में। करेठऊ करियऊ तुहू कम नाई हो, पढ़ के पास हो। जिज्जी जानिउ नाई, पुजवा जहाँ हुअत है, पुजवा घरा में तमाकू मलत रही। और पता नाई कैसे बूढ़ा क मन पे आई गए, तब गोहराई, "दुलहिन, दुलहिन, या दुलहिन।" तब नाई बोली, और जब बूढ़ा गई, त लुक पसेना देखी, और हाथ में रंगे हाथ मलते रही, पकड़ लीही, पकड़ लीही हमार बड़की जिज्जी रंगे हाथ। आ आग लागे भवानी परे जाए, धुआं फूटे जाए बहिनी, ऐसा मेहरारू का, हाँ। अरे जिज्जी जानिउ नाई, एकरे पहिलवो पकड़ गए रही। तब कुल किरिया कसम खाई, कुल किरिया कसम खाई, और किरिया कसम घोर घार के कुल पी लिही, और फिर चुनौटी धई के पकड़ाई गई। आ आग लागे बहिनी, ऐसा मेहरारून के, और ऐसा मेहरारून के तो मारे लात बहरे कई दिए, और जहाँ पान, बीड़ी, सिगरेट, गुटखा मिले, वहीं जाए रहें, वहीं जाके धुआं उड़ावें। अरे जिज्जी, बहुत नीक बनत रही, बहुत नीक बनत रही मोर बड़की जिज्जी। आज पता चल गए, आज पता चल गए कि ये कितना नीक रहा। आ जाओ हमार बहिनी, हम तो कहित बाटी दादा, नशा पाती पानी छोड़ दियो, और आपन परिवार और लड़कन परिकन के लइके सुख से रहो। और तू ही गलत करबो, तब बताओ लड़के बच्चे काव करिहैं? बचपने से यह बीड़ी, तमाकू, सिगरेट पीहैं, वनहू लोग गंदी आदत सीखिहैं। त ललका काकी, एक ठो कौनो बढ़िया गाना सुनौते हो छपकही, बहुत बढ़िया गाना सुनाओ, एकदम जियरा हरियर होइ जाए। अब्बा हे करेठऊ हे, अब्बा तू ही छपक गया, दहिजरू पूत छपकही गाना सुनिहैं। आ छोड़ो ललका, तुहूँ एकरे बाती पावत हियो, कौनो भजन वजन सुनाई दियो, माता जी के दिने आवत बाय। हाँ बड़की जिज्जी, सही कह्यो। अरे अड़हुल के फुलवा में कवन गुना बा माई होली मगन। अरे अड़हुल के फुलवा में कवन गुना बा माई होली मगन। चंपा चमेली माई के मनहू न भावे, चंपा चमेली माई के मनहू न भावे। अरे अड़हुल के फुलवा में कवन गुना बा माई होली मगन। अरे घुघुरी बतासा में कवन गुना बा माई होली मगन। अड़हुल के फुलवा में कवन गुना बा माई होली मगन। अच्छा ललका, चलो, चलो तुहूँ घरे, हमहूँ चली घरे, काम वाम देखी, अबहीं बड़ा काम परा बाय। ठीक है जिज्जी, ठीक है, जाओ तुहूँ, हमहूँ चली घरे, लाही वही पेरावे धरा बाय, नवमी आवत बा, चली लाही वही पेराए लेई। लाओ ललका काकी, हमें 10 रुपया दे दियो, हम पेराए लाई। 10 रुपया तुहें देब तो पूड़ी खाए कत्ती गो नाई तुहें गोहराई जानेउ। नाई तब रहाई दो ललका काकी, हमें पूड़िए खाए के बाय, हमें नाई चाही 10 रुपया।